हर हर महादेव, जय जय श्री राम। भैया आएन है कटहा घाट, पीयूष पांडे भैया वाले घाटे पर। तो भैया, कुछ बतावा जाए अपने घाटे के चर्चा। का बताई भैया, भौकाल मा कमी ना आवे के चाही। हमरे सबके लगे रुपया नाहीं रहा, लेकिन भौकाल मा कमी नाहीं है भैया। घर चुए तो चुए, पर मामला ना चुए। मामलेदारी में कमी ना आवे के चाही। बाकी टाइगर शुक्ला बहुत बढ़िया आदमी है। अरे, हम तो हइये हैं भैया। हाँ। और बाकी यही कटहा घाट पर वीडियो पांडे के दोस्त आए भैया, अब अनमोल पांडे के दोस्त तो नीक होबे करिहैं, जनते हो। भैया तो भैया हइये हैं, बाकी पीयूष भैया के तो बातें अलग ही। बाकी भैया के वीडियो यही कटहा घाटे पे जतरा वीडियो ही, सब यही बनत ही। कटहा घाट हमार अंतर्राष्ट्रीय लेवल पर चल रहा है इस समय भैया। हाँ। हाँ, देश विदेश तक हम अपन कटहा घाट का प्रचार लहरियाए हन। यहाँ पर मंदिर भी है देवी जी का, यहाँ पर दर्शन भी कीजिए आप लोग, आइए। या मंदिर है, आवा जाए भैया, दिखाई दीन जाए सबका। या माता रानी के या मंदिर बना है, तो बहुत सुंदर मंदिर है। बाकी पीयूष भैया का ये अड्डा फिक्स है, दुकान आज मानो बंद ही, भैया यहाँ साथ में खड़ा है। कार्यालय है, अपना कार्यालय। और ये अनमोल भैया और पीयूष भैया चाय पकौड़ी है काटत हैं दोनों जने। अनमोल पांडे हमार राजा आदमी है भैया, राजा राज करेगा, हम हुई प्रजा, हम अनमोल पांडे के चेला हुई चेला। अनमोल पांडे ब्रांड है भाई, बिल्कुल। का पैदा करे वाले हैं गोंड़ा मा भाई। अवधी का, अवधी का, ज्यादातर। अवधी का, अवधी का अनमोल पांडे भए, रमेश दुबे, रमेशवा भए। रमेश भैया भी बहुत अच्छा कलाकार हैं। तो ये सब तो आगे हइये हैं भैया। और भैया कुछ? और का, हमरे टाइगर का ध्यान राखो भैया, इनका सभे लाइक कमेंट करो। लाइक कमेंट किहाँ हम लोग करोड़पति ना होइ जाब, लेकिन करबो लाइक कमेंट तो कुछ ना कुछ तो भाई ओके फर्क पड़बे करे। लेकिन यहाँ मनई सब कुछ जानत हो, सोचत है कि कहूँ लाइक कर दियस ना हो, करोड़पति होइ जाए। बहुत अपने खासे लोग बहुत जने का नाम है लाइक कमेंट तक नहीं करते हैं। अतना जलन ही गोंड़ा मा भैया। बड़ी आफत है यार। तो हर हर महादेव, बम बम किहा रहो सबे, फिर सबका मिलाइब सबसे।